मोटकनौ चुपाए मारे रहा ना, अब्बे ही साइकिलिया पर से गिराए देब, ज्यादा माई बापा हू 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 करबू त। मार एकदम कहरी नावत है मोटकऊ। अबे तोरे ऊपरा परा होत ना तब पता चलत। जौन बड़का अंग्रेजी छांटत है। हाँ नहीं तो। यहाँ बुखार के मारी एकदम बुत्त भई, हमार देह जरत बाटे। और ऊपर से कहत हन कि का मार कहरत यह। अरे हमार माई हो, अरे हमार बुढ़िया रे। अरे, ए बूढ़ा टूढ़ा, ई जौने मनसेधू से हमार बियाह कराए दू कि हम का तोहे बताई। अरे बुढ़ना हो, जौन मरद हमें मिला बाटे कि जौन हमार दुख तकलीफ नाहीं समझत, हमार बीमारी नाहीं समझत है। अरे मोरे माई हो, हम के के बताई अपन दुखवा। अरे राम हो। हाथे मनई नाहीं बैठी रहा मोटका, नहीं अब्बे ढकेले देब। हाँ, कना नहीं त नौटंकी करी रही हैं। गए इनके चार ठे सुई चोकवाएन, दवाई लेहे, सिरप लेहे, ऊपर से गइन मोटकना चार पत्ता चाटो खाइन, चाउमीनो खाइन, तबो तोहार अबे पिरात मोटको। अतनी सेवा हमार जौने दिन कइ देतू न मोटको, उहे दिन हम तोहे कुछ बोलबे न करित। हाँ, मार तू हमार सेवा कइ ना आवत है कि तब के डॉक्टर लगे लइगन, हमें दू ठे सुई का लगवाए देन, चार पत्ता चाट का खियाए देन, मार हमार सेवा टहल कइ ना आवत है, बतियावत है जौने मेर के। ऐ तनी चला जाता एक दिन गाँव टोला मोहल्ला में, सब मरद से पूछ आवा अपने मेहरारू कितना सेवा टहल करत हैं। हाँ? अरे का होई गे बड़काऊ, का होई गे बड़काई जिज्जी के? अरे दखिनाही का बताई तोसे, बुखार धइले है बा, बुखार मोटकऊ के। अरे हे मोटकी के दवाई देवावे, चार ठे सुई उई लगवाई के दवाई उवाई लेके आवत है। तबो मोटकना हाय माई बप्पा कहरत हईन। अरे तो बड़काऊ तुरंते नाई आराम हो जाते सुई दवाई कराए पे। अन्ना से हमेशा हमरे बड़कई जिज्जी के डांटत रहत है। ए, देखत हो दखिनहा बहिनी, देखत हो इनकर, जो इनके ऊपर पड़ा होत तो पता चलत। अच्छा, हाली ले जा बड़काऊ, बड़कई जिज्जी के ले जा, ओलारा बिस्तरा पे, और रजाई वजाई ओढ़ाई दिया, जड़ात ओढ़ात होए उन्हें। बहुत जोर चढ़ा बा का बुखरवा जिज्जी? अरे दखिनहा बहिनी, का बताई, एकदम से हमार देहिया आगी के नइया बरत बा है, और देहिया हमार कांपत जाड़ा के मारी। ए बहिनी, आगी अस हमार देहिया पूरा बरत बाटे। जूड़ी देख के एकदम बुखरवा चढ़ा बाटे, देहिया हमार कांपत बा है। हमरे काबू में जना बढ़बे नहीं किया हमार देहिया। अरे माई हो, ओने मेर के हमें जाड़ा लागत बा, इहो तो जाई कहूँ पैरा वैरा में घुसर जाई। हाय, हाय माई हो, हाय दादा हो, हाय नानी हो। अच्छा बड़काऊ, हाली से ले जा बड़कई जिज्जी के, ले जा बिस्तरा उस्तरा पे सोवावा और नहीं कंबल उम्बल ओढ़ावा हाली से। बहुत जाड़ा के मारी कांपत बाहिन बैठे हैं साइकिल पे। ई जिज्जी के तो बहुत जोर बुखार चढ़ा बा है, एकदम आगी नहीं बरत बाहिन। ए मोटकऊ, साइकिलिया हमें आगे बढ़ावे देही तब तो लेके चलब नहीं। जैसे हम पौडिलिया मारी था वैसे मोटकी हू, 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 हा, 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 मैया, मैया, मैया करे लागत है। बड़की जिज्जी, चुपाई मार के चली जा। वही घरे ओलरी, वही कहरू, जितना कहर पायू। चली जा आराम से मुंह बंद करके। बोला चला ना, चुपाई मार के चली जा शांति से, जा। ए गजब बहिनी, अबे काले देखे बड़की जिज्जी मार टहल करत रहिन, खात पियत रहिन, ठीक ठाक रहिन। और तब से आजे देखत है बुखरवा देख दाब देहे सुने, मार एकदम आगी की नइया बरत बाटिन। काल के बुखरवो फूंका दे जाए, लप से आवत है और झेलावत है कतना। हाली बहिनी चली शैम्पू ले ले, ले चली दे दे बूढ़ा, बैठी है नले पे नहाए। जब लेट हो जाए ना तो हजारन गारी हमें देही, कहीं भतार काटी कतौ खड़ी होए, क्यों से गलचौरत होए। हाँ बहिनी चली हाली ते। ए, चली बहुत जोर घाम बाटे, नहीं तो हमहू बुखार उखार धइले बड़की जिज्जी नइया, तो हमरे घरे केहू टहल करवैया नाई बा है। हाँ, हाँ बहिनी, ये सैती बुखरैया बहुत तगड़ चली बा। जेकरे देखा उही सर्दी बुखार बहिनी, जेकरे देखा उही कि घरे घरे पड़ा हन सब। एती बहिनी धाने में का खड़ निकाल के आई थे, गोड़वा हथवा देहिया एस पिरात है कि तुरंते सोई जाई। ए बहिनी, काल संझा की हम खाए पी के गए खटिया परे, वैसे ही सोई गए, भिनौके हमार आँख खुला। हाली चली बहिनी, शैम्पुया ले जाए के अपने बूढ़ा के दे दे, जोहत होई। हाँ। अरे मैया, मैया, अरे दादा। फिर मोटकी शुरू कई देहेस। हे भगवान, कौनो खान पहुँचित घरा लइ जाई पटकित मोटकी के। एक मारत रहिया भर हमार दिमाग खराब कई दे देबा। अरे माई, अरे माई, गिरे, गिरे, गिरे। मैं पकड़े रहा जब्बर से, पकड़े रहा। पकड़े तो बाही, चल हाली खटिया पे लोट। हमार परगिए जैसे अगवा नाई बढ़त बा है। गोड़वा हमार कांपत बा है, चक्कर ही आवत बा है। हमें कैसे पकड़े रहा? ये खटिया पे हमके ओलार दे, ओलार। ऐसे मोटकना ओलरी रहा, हम पानी गरम करके लेके आए थे, तब दवाई खियाए तो हैं। अरे माई हो, अरे बप्पा हो, अरे मैया रे, देहिया हमार कांपत बाटे, खटिया जैसे डोली जात बा डोली। अरे मैया, अरे नाना हो, अरे काकी हो। ले मलकिनिया, दवाई खाए के पानी पी ले, और मूड़े के लगे पानी टोपे में गरम करके धरे है, जब पिए को वो गरम पानी पिए, ठीक है? ठीक बा, ठीक बा, दवाई हाली खिया हमके। ले बैठ उठ। बैठ ना पाओ, हम कैसे सोए सोए खिया था। अरे माई रे। अच्छा मोटकी, दवाई वाई अब खियाई दे है, भगोना में पानी गरम करके धरे है, पियास लागे तो ये गरम का पानी पिए। का बताई भैया, ई मोटकी के बुखार का धरे बा, मारा त हमके मोटकी दौड़ाए दौड़ाए हमार हालत खराब कइ देहे बा। बुखार मोटकी पकड़े बा, उन्हें ऐसा लागत है संझा होत हमहू खटिया पड़ जाबे मोटकिया गदहिया के चक्कर में। अरे, हाय, अरे दादा हो, बहुत जाड़ लागत बा। चली भैया, कंबलवा लियाए के ओढ़ाई देई मोटकी के, नाहीं त ऐसे हु हु हा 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 मचाए रहे। या मोटकऊ, अब ओढ़ाई दे कंबलवा, अब आराम भवा? हाँ, हाँ, कुछ आराम बा, लेकिन अबहीं जुड़िया ऐसे लगते बा। हाँ। अरे, त एक लगही ना, आराम होइ जाए तुरंते मोटकऊ। सुई उई लगवाई देई, दवाइयो खियाई देई, और कंबलो ओढ़ाई देई। अब हाँ, कुल गर्मी होए त बुखार छोड़ के भागे। अच्छा। अरे दादा, अरे माई। अच्छा मोटकी, अब हम जाते कामे पे। पानी पिए के मन करे तो वही गरम का पानी पिए, जौन मूड़क रखे ढाँक के गरम कइके। अच्छा ठीक बा, जा। हाँ, जात बाही, उन्हें कान खोल के सुन ले, वही गरम का पानी पिए, ई नाई कि हमरे जाते मान पीछे से ठंडा ठंडा पानी ढकोल ली। हाँ, हम जात है ड्यूटी पर से आउब संझा के, तो बर्तन उर्तन धोए, खाना पीना बनाई। यहाँ सोलर के आराम किहे, ई नाई कि उठ के बर्तन उर्तन माजे लागी। ठीक बा, मुना, बहुत जल्दी लौटा, हमरे बहुत जोर बुखार चढ़ा बा। अरे माई हो, जियरा ये कहा था कि ड्यूटिया ना भेजी तोहे, लेकिन ना जाबा तो पैसवा कहाँ से मिले, कहाँ से हम सब खा पिए दवाई दर्पण करे? हाँ दादा हो। उहे तो रे मोटकी, उहे कुल सोच समझ के जात है ड्यूटी। जौन लगे पैसा कौड़ी रहा, तोहरे कुल दवाई दर्पण में खतम होइ गया। कमाई न जाब तो कैसे खा पियब, खर्चा कैसे चले हमार सोए के? ठीक बा, जा, लेकिन दरवाजवा उठवाई दिया। हाँ। तो का बताई भैया, आज संझा के बेला हमके खनवो बनावे के पड़े, जाई दू चार पैसा कमाई ले, जाके आउब तो चूल्हा उल्हा आपन बारब। अरे बड़की जीजी, ए बड़की जीजी, बाहू घरा में हो? अरे के हो बहिनी? भीतरा चली आवा, कवड़िया से उठनावा बा है। चली आवा बहिनी। ए, का भा बड़की जीजी, ई तबियतवा कैसे खराब होइ गई तोहार? सुने कि बुखार पकड़े बा तोहे। अरे आवा चटकीला बहिनी, का बताई तोसे, बड़ा जोर बुखार चढ़ा बा। ए हाँ हो बड़की जीजी, बहुत जोर तोहरे बुखार चढ़ा बा है, एकदम देहिया तोहर आगी निया बरत बाटे जैसे। बड़की जीजी, का होइ गया तोहे हो? कैसे तोहार तबियतवा खराब होइ गया? सुने तोहरे बहुत जोर बुखार चढ़ा बा है। ए हाँ रे ललकी, हमहू उहे सुना तबे भाग के आवत है। ए बहिनी धाने खेते, उही रहियन दखिनाही मिली है, उहे बताए से। बड़की जीजी बहुत तेज बेराम बाहिन, मार बुखार धरे बाटे, माई बप्पा लगाए बाहिन। ए, का होइ गया माँ बड़की जीजी, ज्यादा तबियतवा खराब बा का? अरे बहिनी, अरे वाह ललका बहिनी, हे प्रभु हो। हाँ, बहुत जोर हमार तबियत खराब बा ललका बहिनी। हाँ, सर्दी जुकाम पकड़े बा, नकिया उकिया हमार जैसे पानी निया चुआ जात बाटे। पोछे जात है लेकिन रुकते नहीं बाटे, बहा जात बा ऐसे पानी निया। हाय माई हो, हाय दादा हो। अरे बड़की जीजी, ये सैती खटनिया तो बहुत परत रही तोहरे ऊपर, हाँ? धान लगाओ, मक्खड़ निकालो, जोनरी सोनरी निरवाई सिरवाई किहू, दू ठो गोरू बछरू बाहन, उन्हन गोबर पानी, हरियरा घरे के कुल करे, चूल्हा चौका बासन, कपड़ा लत्ता। वह दिना हम देखे तू और बड़काऊ घामे में खड़ उपारत रहू। अरे हमार ललका बहिनी, वही दिना से तो हमें दबाए बा बुखरवा। हाँ, वह नुकसानी करे बा। अरे मोरे मैया रे, दायू के घरे जैसे पनिये न बाटे, न पानी बरसत है, न छाई करत है। लुक्की लेसे हैं, लुक्की मारी ना आवत है मनइयन के। हाय माई हो, अरे दादा हो। अपने मर्दा के उछिन्ना गाड़ा के हजार दैया कहे कि दू चार ठे मनई कैला, हमरे बस के नाई बाटे, निहुरे निहुरे हुई धान के खेते में दुपहरिया में चली हम खड़ उखारी। उन्हें का करी ललका बहिनी, उनके हैजा काटू कमाई में आग लाग रहा था। हाय माई रे, कहाँ धन कि हमरे लगे पैसा कौड़ी नाई बा कि मनई लगवाए के खेती बाड़ी कैले, खड़ पुरवाए ले धाने में तो मार खड़ भा बाटे। अरे माई हो, एक तो हम शरीर से भारी बाही, निहुरे निहुरे हमार करिया टूट के भूसी हो जात हुई घामे में। हाँ। ए बड़की जीजी, जितना पैसा बचाए ना होई बड़काऊ, उतना पैसा निकल गया होई सुई दवाई में। अरे निकल जाए बहिनी, निकल जाए हैजा काटे के। अब देही, अब कमाई कमाई लिया डॉक्टर के देही हैजा काटे। ऐसे कहत रहे कि दू चार ठे मनई के खड़े करवाए ले, धान सान लगवाए ले, तब उनके धुएं फूटा रहा, पैसा नहीं निकलत रहा। सुई दवाई करे के उनके रुपया आटत बा है। हाँ, ले जा, ले जा दे डॉक्टर के। हाय, हाय माई हो, देहिया एकदम फटत बाथत बा, ऊपर से जाड़ा लागत बा। हाँ, अरे मैया हो। बड़की जीजी, देखा थे इन्हन बिचन तू बहुत कमजोर हो गई हो। अरे ललकी, तै सही कहा थे, उन्हन बिचवा गजब बड़की जीजी चिकनान रहिन। गोल गोल गाल टमाटर अस लाल लाल भा रहा, देहिया एकदम निकरा रहा, चिक्कन भा रहा, मोटाई के चलते इनकरे। देखा थे जीजी, इन्हन बिचवन ढेर दुबराई गई हैं। अरे चटकीला बहिनी, उन्हन बिचवा ऐसे हमरो हालत भा रहा। खटनी पर जात रही हमें, वही के मारे हम बहुत दुबराई गए रहे। ए रिंकिया के पप्पा, एक महीना ले अनार लिया लिए हमके खूब खियाएन है। हाँ, जैसे हम मंजन के खलिया ही, वैसे एक अनार छील के खाई लेत रहे। राम दे चटकीला बहिनी, तोसे का बताई, कहे पतियाबू ना, एको महीना अनार नाई खाए रहे, 10-15 दिन खाए रहे। उतने में हमरे देह में इतना खून होइ गिरा, इतना खून होइ गिरा कि हथवा हथवा के चमड़िया मार झलकत रहा, लाल लाल ऊपरे कुल दिखात रहा। ललका बहिनी सही कहत हऊ, अनार खाए देह में ताकत आवत है और खूनवो बहुत बाढ़त है। ए, अनरवा मंगाए ले तू जिज्जी, और रोज सुबेरे खावा कर तू, तो तोहार कुल कमजोरिया दूर होइ जात। ना बड़काऊ के तो पैसे नाई बा है, तो कहाँ से लियउबे करही बेचारू? अरे ललका बहिनी, तू कहाँ से मंगावत रहू अनरवा? चटकीला बहिनी, वैसे बाजारे हमरे नाई खरीद जात रहा, अपने गाँव में एक जने लगाए हैं पेड़ अनारे के। हाँ जिज्जी, फ्री में नाई देते हैं, पैसा लगावे के पड़े। अरे बहिनी, बनवारी भैया पैसा निकरबे न करे, तो का जिज्जी खरीदही अनार? हाँ, तो उहे बात बा चटकीला बहिनी, नाई तो ज्यादा दूर नाई, ये चियरू कक्का लगाए हैं अपने खेतवा में मार अनार। का बताई चटकीला बहिनी, जौन बढ़िया बढ़िया अनार लाग बा, बड़ा बड़ा ऐसे लाल लाल, देखते ही बनत उनके बगिया में। और बजरिया से 10-20 रुपया सस्ता में देत हन। अरे रिंकी के पप्पा जे दिन लियाए रहन, उन्हीं के यहाँ से खरीद के लियाए रहन, और कहियो कहियो पैसा नाई रहा तो उधारो दे देत रहन। अरे बहिनी, खाए के घरे में अटते न बहे, अनार खाए के कहाँ से पाई हम? अरे। चला जिज्जी, कौनो बात नाई बा, नाई पैसा कौड़ी लग गए बा, कहाँ से मंगाइबे करबू? तो हम चलत है बड़की जिज्जी, फिर कबो आइब। चला चटकीला बहिनी जा। जिज्जी, हमहू चलत है, अबे गोरुआरी बछुआरू करे, बर्तन उर्तन माजे बा। चला ठीक बा बहिनी हरी, जा जा, काम टहल सबका परा बाटे इहाँ दुनिया। चली आवत गऊ उतने बहुत बा बहिनी। अरे मोरे मैया, अबहीं दवैया जब असर करेस, गर्मी फूकेस तब छोड़ेस बुखरवा। और ललकी अबहीं बतावत रही कि चियरू कक्का अनारे के पेड़ बहुत लगाए हन बगिया में। इहो कहत रही बहिनी कि अनरवा खाए लेबू त कुल कमजोरिये तोहार दूर होइ जाए। अब बहिनी हमरे लगे पैसा कौड़ी बटबन की है एक तो, जवन जाई खरीद लियाई खाई। ई होए बहिनी, ना रुपया बा त नाहीं सही, कम से कम हमार हाथ गोड़ त सलामत बा। तो बहिनी हम चलत ही अनरवा लियाए के रहब, चाहे हमें चोरावे के पड़े त का हो। काहे कि बहिनी इन्हन बीचन हम बहुत दुबराई गई है। डोले हिले लगी थे तो हमरे बहुत चक्कर आवत है, परगवो आगे जैसे नाहीं बढ़त। चलत है बहिनी, आज कैसन कैसे जुगाड़ जरूर लगाई। दुनिया जैसे हमार सनसनात बाटे कमजोरी के मारी। चली ले आई दू चार अनार खाई पी तनी त। अरे मोरे माई रे, ई त बड़ा तगड़ा अनरवा फरा बा। अरे बहिनी, हम त जनते ही नाहीं रहे कि हमरे गाँव में इतना बड़ा अनार के बगिया बा। नहीं तब तक बहिनी हम अनार चोराई चोराई के बॉडी बनाई ले होई। हाँ? देखी त बहिनी, केहरो से केहू देखत त नाहीं ना? देखात त नाहीं बे हरिया। तनी इधर देख ले त केहू बा त नाहीं इधरिया। देखात त नाहीं बे बहिनी इधर। चलत है बहिनी, निहुरे निहुरे एक कछौरा अनार तोड़ी लेबै। एक यहाँ से धीरे से खसा के लेब। अरे नाहीं बहिनी, तो दू चार दिन तो चलबै करे। कहियो मौका देख के फिर चली आओ, फिर तोड़े ले जावे का कछौरा। से ऐसे आओ, तोड़ के ले जावा करब बहिनी, जब तक अनरवा रहे तब तक तोड़ तोड़ खाओ। हाँ, खाई के आपन खूब सेहत बनाओ। अरे बहिनी, केहू हमें चोरियो न लगाई पाए। हाँ, ये सब जनी ही बहिनी की मोटकी तो बेराम बा, उ कैसे आए बगिया में अनार तोड़े? चली बहिनी, तोड़ी ले एक कछौरा अनार और खसा के ले। चियरू के माई और चियरू ताक के रह जाए। राम दे बहिनी, चियरू के माई बहुत कुकुर मेहरारू बाटिन। तनी चपराही बूढ़ त हमरे पूरे गउँवा में नाई न केहू। हाँ? ई माई बेटवा बाहेन बहिनी, अबे बेटवा रड़ुआ ऐसे परा, बियाहे न भवा है। तो नाई आवता है, बेटवा गाड़ी हरदी नाई लागता। मुना बहिनी बुढ़िया अतनी सिरजनी बा, अतनी करतबी बा। ई कंजूस बा, ओकरे यहाँ के सड़ी प्याज आलू तक न पइबू। हाँ, ये जान ल बहिनी, छियरू भैया अतना मेहनती हैं, अतना करतबी हैं, उनकरे यहाँ हर महीना आवत हो लाख पचास हजार महीना। ए हाँ बहिनी, सही कहत है। अरे बहिनी, 1 बीघा तो केरा बैठाए हैं, 1 बीघा अनार लगाए बाहेन, 1 बीघा मकई बोए बाहेन। बहिनी, पच्छू ओरिया 1 बीघा के पोखरा बाटइ, ओहमे मछरी मार छोड़े बाहेन। अरे बहिनी, कहत ही उतना करतबी और मेहनती केहू बेटवा यहाँ गाँव में न होई। ना बहिनी, जतना धन बाटे उतने बुढ़िया कंजूस बा पिचासिन। हम दे बहिनी, भले के सड़िया ऐसे पेड़े पौधा में फल फ्रूट, लेकिन बुढ़िया केहू के देत नाई। बस बुढ़ियन के मन कहत है बहिनी, छुआए के माचिस भक से बर जाए, दहाड़े बर जाए। खैर छोड़ा हटावा बहिनी, बूढ़ा टूढ़ा दे चाहे उफर पर जाए, त अपन जुगाड़ लगाए लिए है। थे बहिनी, एक कछौरा अनार तोड़ा खचक के और लेके निकल ले यहाँ से। हाँ, बूढ़ा टूढ़ा वही घरे से बैठ के रखावे। तोड़ लिया जाए हो, तोड़ लिया जाए, तोड़ लिया जाए हो, तोड़ लिया जाए, हो कि चला बुढ़िया के अनरवा तोड़ लिया जाए, हो कि चला बुढ़िया के अनरवा तोड़ लिया जाए। ए बहिनी, काम भरे के कछौरा अनार तोड़ ले है और लेके यहाँ से घसक ले। तब बहे बुढ़िया टुढ़िया के भतार काटी कहूँ से आई जाए तो जा मेरे जीव के आफत। राम दे बहिनी, चियरू के माई मरियो नहीं जातिन। साफ होइ जात। मन करत हमार से तब आई आई चुराई। बुढ़िया मर जाए गड़हिया में, गड़हिया में, बड़ा मजा आवे तेरहिया में। चली बहिनी, खसकी यहाँ से जल्दी।